हाय दैया रे दैया, इतना सुंदर सुंदर भौजी के गहना गिट्ठी है, कतना सुंदर सुंदर तो कंगन है, कतना सुंदर गटई के है, कतना सुंदर काने के है। या सब तो हमरे नसीब में कबो भवै न भवा पहिने के ताई। और यस अलहौल है, यस अलहौल है कि सब बिस्तर पे परा है, कहूँ तिजोरी उजोरी में नहीं धरा। हमें लागत हमारे न किस्मत खुली है, हमरे ताई या सब सामान धरा है, जौने हम लाई ली पहिन ओढ़ ली। लाओ तनी एक चक्कर पहिन के तो देखी हमरे ऊपर जमता है, देखी तनी के हमरे ऊपर कैसा लागत है पहिने पे। अभी मैं पहनूंगी तो हीरोइन लगूंगी। हाय दैया रे दैया रे, कितना ब्यूटीफुल लग रहा है, कितना ब्यूटीफुल लग रहा है। हमसे ज्यादा तो केहू के ऊपर जमी नहीं सकते, या काने के, या गटई के, और या कंगन तो हमहिन का नसीब है, जौन है कि अब की हमरे देवरे के बियाह पर है, वही के बियाहे में या कंगन हम अपने दोनों हाथे में पहिनबे। हमरे गाँव वाले रिश्तेदार, हमार मौसी के पतोहिया, हमार दादी के पतोहिया, चाची के पतोहिया, सब केहू देखिहैं तो चकित रह जइहैं, कहाँ से खरीदिस, कहाँ से खरीदिस, यही सोचिहैं। ऊपर से मोटकी भौजी, मोटकी भौजी पहिने रहती, इनके ऊपर तो और एको चूरा नहीं नीक लगते, ये तो अतनी मोटी के हैं, ऊपर से गहना गिट्ठी लाद लिए तो और एको चूर के तिनको भय नहीं नीक लगते। अपने हाथे तो हमें दीहे ना कि हाँ दाई दी अपने नंदी का, हमें या चोरवाइन का पारी, अब हम चोराए बिना मानब ना। ला जल्दी जल्दी भर ली अपने बेगी में, इठैया से लइके भागी अपने ससुरे का, नहीं पता चल जाए कौनो का, तो फिर छोड़िहैं ना हमें। चलो तुम सब केहू हमरे पेटी में घुसो। चलो अब तो बेग में भर लीन, अब तो केहू का तिनको भय खबर ना लागी। का रे बिटिया ललकी, जा तो कावे करत है, कावे हम बैदे से देखित है। काहे ताई जौन है अपने भौजी के गहनवा गिठिया सब धइले ही? हे अम्मा, काव करिहैं भौजी इतना गहना गिठी लइके हैं? काव करिहैं भला बतावा ले, हमार कान छूछ, हमार गटई छूछ, हमार माथ छूछ, हमार गोड़ छूछ, हमार हाथ छूछ, कम से कम जौन मिला हवा तो लइ ली। अरे हमरे नानी, अबहिन जो बड़की हियरे तो फिर का होइहै? हियरे कि हमार इतना गहना गिठी धरे रहिन, वा सब होई का गवा? तो हम का जवाब देबे भला? हे अम्मा, कहि दियो कि हम का जानी का होई गवा। तुम जहाँ धरे रही हुआ तुम जाना, हम तो जाइत है लइके फरार हुई। तो और कुछ न करबे, अपने महतारिन का फंसौबे, हमहिन फंसबे और का होई। यही के ताई कही त सूधे धरन गहना गिठी धई दे, तुमका दियक हम बनवाए दिया पैसा कौड़ी पौबे तो। या सब चोरी वोरी करे के तुम्हार जरूरत नहीं है। ये अम्मा, हमका यही गहना चाहिए, यही हमें चाहिए, तो हम यही का भार ले आई, समझियो। हमका दूसर कौनो गहना गिठी ना चाहिए, हमें जौन चाहिए रहा, वा चीज हम लाई ले यही। अब तुम बड़कई भौजी का बनवाए दे, हम लइके चली थे का। मैं तो चली, मैं तो चली अपने ससुराल की गली। अरे नानी हमरे, सुन लिया पहिले, अबहिन बड़की फौरन आए, फौरने पूछे, फौरने बवाल हुए, लेकिन तुम मानत है नहीं, यहाँ बिना फर्जी मोह के गहना गिठी लइके निकरत यहाँ। हे अम्मा, तुम परेशान ना हुआ, बड़कई भौजी अइहैं कुछ ना कहिहैं, उनका जौन है हम जड़ी बूटी खवा देबै, कुछ कहिहैं तो। देखत है इनका नानी हमरे, का जानी कौन जड़ी बूटी खवाए दीहैं। अच्छा हे अम्मा, हमका बियर न करवावा, हमका निकरे दिया, नहीं अबहिन हमार काम तमाम हुए लागे, तुम तो वैसे भी अपने पतुए कहती बोलबू, हमारे कहती बोलबू, है ना? अरे रुक जा सिमवा, रुक जा, काहे का सरगई जात है, काहे का जात है, हमारा कहा सुना नहीं मानते, काहे ताई भौजवा के सब गहनवा गिठिया लइके निकाल ले है। अबहिन हमारे खुर खाए या तुम्हार भौजाई। जाई देखे बे रास्ता बिरास्ता हुए, का पता हमार कहा सुना मानिन लिए। नानी के हमरे जो भूत सवार हुअत तो केहू के सुनती नहीं, अपने मन के करत ही। मैं तो चली बन के हवा। जतना गहना गिठी धरे हन, या सब जब पहिन ओढ़ लेबे, तो कौनो रानी परी से कम ना लागब हम। एकदम जैसे लागे आसमान से उतर के चली आई हन कौनो रानी होई। यही के ताई तो हम इतना गहना गिठी लेहे यही पहिने के ताई कि जौने हम रानी कितना लागी, अपने देवरे के बियाहे में सबसे सुंदर हमहिन दिखाई। अरे जौन है कि सिमवा रहाई दे, हमार कहा मान ले, या ना करे जौन करत है। अगर बड़की का पता लाग गए ना तो वहके भाई पुलिस इंस्पेक्टर है, तुमका लइ जाके थाने में डरवाए दे। हाँ, तो फिर वही जो जेल में चक्की पिसबो तो पता लागे, अस तो कहे मानत नहीं यहाँ। पहुँची है कि अम्मा हमरे पाछे पाछे, इनके रहाई से नहीं भई, इतना पतोहिया के ताई मार मारा थी कि हमरे पाछे पाछे पहुँची है कि। अरे हे अम्मा, तुम परेशान ना हुआ, तुम्हार परेशान हुए तिनको भय जरूरत नहीं है। जौन है कि बड़की भौजी ये सब कुछ ना करी, आखिर में हमका इतना मया थी और हमें जाए दिया, हमरे पाछे पाछे आवन, हम बताए दी थी। या सब भौजी गहना गिठी भौजी के ऊपर ना सुहे, हमरे ऊपर सुहे। हमरे ऊपर नीक लागी, इतनी मोट के हैं उनके ऊपर नीक लागी, यही के ताई तो हम चोराए के लई जाइत है। अच्छा, तो या मैटर सॉल्व हुअत है, रस्ता बिरस्ता आई, या मैटर सॉल्व हुअत है। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागई। ला सुन समझ ली, का बात यह है आखिर। सुपनखा बहुत हमार पतोहिया, हमार पतोहिया, हमार बिटिया, हमार बिटिया। हमरे घर मा पहुँच के कहे रहत ही ना, आज जान लीहे चटकीलो के हाल। अबे जानती नहीं कि चटकीला कौन टीना के हैं। आज इनके घर मा जौन दंगा करवाई थे ना, कि इनका पता लाग जाई। अच्छा हे अम्मा, अब हमरे पाछे पाछे गहना गीठी के ताई आए ना, अब एको गहना हम तुमका देब न, जान लिया। अरे मोरे माई रे माई, अरे दादा रे दादा, हमार सब झुमका, काने के, बारे के, गटाई के, और जौन है कि कंगन वंगन, इतना सामान जौन यही ठाई बिस्तर पे धरे रहे ने कि जाई जौन है तिजोरी के चाबी जहाँ धरे है लाई जाए वही ठाई से सब भीतरी धाई दी। का होई हो इतनी जल्दी? अरे राम के मर्जी दई के तो पे इतनी जल्दी का होई गवाई? हमरे कमरवा में तो कौनो अउबो नहीं करते, जौन है कि गांव दिया से मोहल्ला के केहू कबो नहीं आउते, घरन के चाहे जे आए जाए जाए। अम्मा तो छुइहे ना हमारे सामान एको, काहे से कि मैं तो कबो छूते नहीं। का जानी सीमा बच्ची आई रही, मैं तो नहीं लाई ली ही। सीमा बच्ची, ओ सीमा बच्ची, तनी सुना तो, हमारे सारे गहना गीठी एको ठैया हाय नहीं, होई का गए आए? अरे हे भौजी, बुरा न मानत हुआ तो तुम्हारे चटकीला तुमसे बतावे, तुम्हारे सब सामान का होई गई। अरे हे बच्ची, काहे ताई बुरा मनबे? तुम हमरे सामान के बारे में तिनको भर जानत हो, मुला बतावा तुम कैसे जानत हो आ बहिनी? तुम तो ना हमरे घरे के ना दुआरे के, तुम्हार दूसरे टोला मा घर है, तुम्हें कैसे पता लाग गया है हमरे घर के बात? या बतावा, हमसे फौरन पहुँचो है कि कहूँ तुम्हें तो नहीं धइले है हा? यही तो कमाल के बात, यह हमार सड़की पे घर है, तबे तो हम जान गए तुम्हरे सामाने के बारे में, नहीं तो काव जानी तो भला। कहत हुआ तो बताई, मानत हुआ तो न, मानत हुआ तो न बताई। अरे हे चटकीला बच्ची, बताऊ तो, हमार इतना महंग महंग, कितनी मेहनत से हम जेवर बनवाए रहे अबे नए नए, अबे एको चक्कर पहने ओढ़े नहीं रहे नहीं, हमार सब जेवर का हो गए, एको चूर पता नहीं लाग। तो फिर चला हमारे साथे, या चीज तो तुम्हरे अम्मा बहिन बताई है, तुम्हरे अम्मा या राज जाना थी बाही बे, चला तो। का मतलब यह तुम्हारे चटकिलिया है? साफ साफ तो कुछ बतावते नहीं। हमार अम्मा तो हमें का इतना दिन आवत जात होई गई, हमार एक सामान आज तक नहीं छोया है, तो हमार सामान कैसे धैली? हमें विश्वास नहीं हुआ था तिनका भाई। अरे बातो चला, बातो बहिन, खुदे पता लाग जाई तुमका। या हमार सीमावा हमका बड़ी दुविधा में डार दे है, हमरे समझ में नहीं आवत है, हम घरे कौनी टीना से जाई। अबहिन घरे में जाब तो घरे में तो मारे के हाहाकार मच जाए। भला बतावा ले, इतना इतना महंग के 2.5-2.5, 3-3 लाख के जेवर लइके चली गए है, घरे में हाहाकार न मचे? अबहिन हम कौन जवाब देबे भला? और जब तो पता लागे हमारे बिटिये लइके गए है, तब तो और हमारे ऊपर पितकुआ लागे सबके। हे अम्मा, हे अम्मा, हम वही बिस्तरवा पे अपन सब गहना गीठी धरे रहीने, हमरे एको गहना गीठी के पता नहीं है, तो जानत है का होई गवा। राम के मर्जी, इतना महंग महंग के गहना अबे हम 2.5-3 लाख के बनवाइन ही, एको रोज अबे पहिना ओढ़ा नहीं, का जानी का होई गवा। अरे हम का जानी बच्ची तुम्हार गहना गीठी, तुम्हरे हम ना कमरा में जाई ना जानी। हे बड़कई काकी, बोलियो झूठ, बोलियो झूठ, तुम धरे नहीं आ भले कि मुला जानत हो के धरे है, बताए दिया सूधे धारन। अरे बच्ची भगतू चटकीला, का तुमहू हमें फंसावत या, हम का जानी के धरे है, हम न केहू कमरा में आई जाई न जानी। हे अम्मा, जब तुम धरे हुआ तो सूधे धारन बताए दिया, और नहीं जब केहू और धरे हुआ तो वहू के सूधे धारन बताए दिया, नहीं जानत हो ना हम का कह सकी थे। हमार भाई पुलिस में बहन फौरन फोन करी थे, दूध के दूध पानी के पानी हो जाई, कि तो फौरन बताए दिया तो फिर तो भले में रहत जाबू। तुम धरे हुआ तो केहू और धरे हुए तो। अरे बताऊ तू नहीं, बताऊ तू नहीं, सूपनखा काकी का फंसे के दाव वहाँ तुम, जौन है कि बताए दियाबू तो तुम तो बचिन जाबू, जेका फंसे के हुए फंसबे करे, जे चोराए हुए, और नहीं साइड ये नवे उकरे भौजी, नवे फंसावे जौन है कि बचाए लिए, नवे फोन फान करे, अगर जो सूधे धारन बताए दियाबू तो। हे बतहिया, हमरे बिटिया लाए फोन मिलाओ, हमरे सीमा बिटिया लाए तो बताई हम। ले घंटी जात या, हमें पता चल गया, हमें कला तुम्हारे सीमा बिटिया कुछ करे आए, दाल में कुछ काला जरूर कई के, तबे सीमा बिटिया लाए फोन करवावत या। कब आई कब चली गई, हम तो जनबे न भइन। हेलो, सीमा बिटिया। हे अम्मा, तुमका कहे रहे ना फोन फान करू ना, पाछा छोड़ू तो फोने से ना छोड़ू पाछा। कौन तुम्हारे दिक्कत या, हमरे समझ में नहीं तो हम भौजी गहना लेके आए हैं, तुमका न जानी कौन दिक्कत या है, आफत आई है, फोन खटकावे लागू। अरे बच्ची, जो तुमका नीके तीना रहा है कहुआ सही से, तो गहना गिठी भौजी के लइके चली आवा, नहीं तो भौजी भाई का अपने बोलावत यहाँ है। पुलिस महा इनके भाई बहिन दूध के दूध, पानी के पानी कई दे, और जे गहना गिठी चोराए हुए वहका पकड़ के लइ जाए। हाँ बच्ची, अम्मा सही कहत यहाँ है। जो तुम गहना गिठी ले हुआ तो 10 मिनट के अंदर आ जाओ तो फिर भले रहे, नहीं तो हम अपने भाई लगे फोन करे जाइत है। अरे मोरे दादा रे दादा, कहाँ फंस गईन, कहाँ जाके फंस गईन? हे भौजी, फोन फान ना करू केहू के लगे कि हम आई थे। हे भौजी, हम तुम्हारे सब गहना गिठी लइके आई है, ये तुम्हारे सब गहना गिठी लइके आई है। अपने भैया का ना बोलाऊ, पुलिस का ना बोलाऊ, जौन है कि नहीं तो भला का होई। अरे नंदरानी, या तो हम एक चाल चले रहे न बस, जौन हम पुलिस नहीं सब बुलाउबे, जौन है कि मैं नंदरानी के ताई भला पुलिस बुलाउबे, या तो खाली ऐसे न कहवे भाई ने जौन तुम सूधे धरन गहना लइके पहुँचो है, नहीं तो बहन टेढ़े बिना हुए ना तो फिर तुम जौन है कि लइके आउतू है ना हमें पाठ पढ़ाउतू, यही के ताई हम कहें ला एक झटका लगाइन दी, तो फिर पहुँचो है कि अब तुरंत याद देख लिया पहुँचो है। भौजी, यह के मतलब तुम पुलिस ला फोन ना करबो, हमें ना फंसाउबो, हमें ना पकड़वाउबो? नाही बिटिया, तुम्हार भौजी हमें पूरा विश्वास रहा, यह इतना ना करी है, हमें पूरा विश्वास रहा है। खाली ये गहना पावे के ताई थोर नाटक करी कि जौन है सीमा तुरंत गहना लेके पहुँचे हैं कि नहीं तो मौबत ना का तू, हम तो कितना मिनहा करिन है, दूसरे गहना पे अपन हक ना समझा, ना समझा मुला कि तुम लइके चलिन गए हो, यह सब गलत बात है बिटिया। तुमका चाही तो देखा बनवाए दीन जाए जौन कुछ हो सकी, और जौन जेहके यह पहने ओढ़े नहीं, यह ना पहने ओढ़े, दूसरे के सामान के काहे ताई मोहे करे। सबसे ज्यादा धन्यवाद तो चटकीला बहिनी का, यही हमें सब सच्चाई बताई, नहीं तो हम तो कुछ जानबे न करी, तम्मो ना बताउती तो फिर। अरे भौजी, का हमका धन्यवाद दियत है? तो महतारी बिटिया रास्ता में बतलात रही ही, मैं मना करत रही, मानत नहीं रही, तो हमहू सुन लीन, तो हम कहीं जाई बताई जाए मोटकी भौजी से। चला हुए सही, हमार गहना गीठी मिल गवा, हमें और का चाहिए। हे भौजी, लिया फिर तुम अपन गहना गीठी संभारा, हमका जाए दिया अपने ससुरे। हाँ हाँ बच्ची लावा, आखिर अबे हम एक्को चक्कर पहने ओढ़े नहीं, ऐसे कैसे केहू का दई दे भाई। और जब तुमका पहने ओढ़े का चिंता न करा, हम तुमका 2 महीना के अंदर यह गहना गीठी सब बनवाए के दे देब, ठीक है? कि नहीं बहनी जीजी हरू, या बात गलत या कि ना वा, लेकिन इनके सब जनी के समझे में नहीं आउते। इनके गहना गीठी ले जाए कौन जरूरत रही हमार यह दिना चोराए की? इतना महंग महंग के गहना इतनी मेहनत करके तो हम बनवाई नहीं, वो कहिए ले गई बच्ची हमारी। अरे मांग ले तू, बताए दे तू, यह दिना छटपटाए का तो ना पड़ते, वा तो कहा जल्दी न पता लाग गई, जल्दी न मिल गवा जौनी तीना मिला। वो तो तुम्हें सब जनी देखे हुआ वो, जब तक पुलिस के नाम ना ली तो फिर ये लइके आउती ना सीमा। अच्छा तो बहनी जीजी हरी, हमार गहना मिल गया, हमें यह बात की बहुत खुशी है। बताओ जरूर कइके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुंच जाए। तब तक के लिए सब केहू से प्रणाम, राम राम, बाय, टाटा।